हे बेटवा, सुना। का हुआ है? बैठत बताई। का भा, बतावा। हमार चल दवाई कराए देता। अरे, अपने छोटके बेटवा से कहि द सुई दवाई करावे, हमसे काहे कहत हा? अरे, तुहूँ त हमार बेटवा हा, चला कराए दवाई। हमहू के पता तोहार बेटवा ही है। खेतवा लिखत के अपने छोटके बेटवा के नाम लिख दिए 3 बीघा, हमरे नाम 1 बीघा लिखे। उ तो चला गए परदेस, वही कहा सुई दवाई करावे, फोन करके बुलावा, जानक नहीं आए। अरे बेटवा, कले फोन किहे 2 दिन ना, फोनवा ही नहीं उठाएस। और आज तो स्विच ऑफ कइ लेहे एकदम, फोनवा ही नहीं, ओकर बंद चलत, कुछ बतौते ही नहीं आए, नहीं का करी हम। देखा, हम कुछ ना जानी, जाना, अपने छोटके बेटवा कुल जगह देहे बाटा है, वही फोन करके बुलाओ, सुई कराओ चाहे ना कराओ, हमसे ना मतलब बाटे है। हमें ड्यूटी जाए खातिर लेट होत बाटे, हम जात ही है, ई मारत। का बताई, दुई बेटवा रहन, एक्को मिली ना सुनता है। छोटका तो एकदम नालायक होई जमीन लेहे के बाद, और बड़का सुनता ही नहीं आइने। रुका, बिटिया के लगे फोन लगाई तो। हेलो बिटिया, अरे हम 3 दिन बहुत बीमार रही, खाना नाई खाई, चल उठ उठ नाई पावत, एकदम परेशान रही। तोहार दोनों भाई जौन है ना, हमार दवाई नाई करावत हैं, छोटका तो फोनवो नाई उठावत, जौन लिखा लेस जमीनिया हमसे कुल। अब एकदम परेशान है, चली हो तू हमार दवाई ववाई करा, तू ठीक आई जाए, ना जैसे पड़े पड़े तो हम मर जाबे। बाबू, पा लागी। खुश रहा बिटिया। बाबू, तोहका मना करत रहे ना, बेटवा के नाम जमीन जिन करा, अपने नाम कुछ जमीन कइले, लेकिन हमार बात माना ना, बेटवा के मोहाई गया, कुल जमीन उही के नाम कइ दिए, कौनो पूछता ही नहीं है तोहका। अरे बिटिया, इतने जाने होत न नालायक होई जाही ने, हम तोहरे नाम लिख दीन होई। देखा बाबू, जमीन खातिर परेशान जिन हो, हमरे खुदे पर्याप्त जमीन बाटे है, तोहका खाए खातिर कमी न होए। तू हमरे घरे चुपचाप चला, तोहार सुई दवाई हर एक चीज करब हम देखभाल। अरे बिटिया, जानता हूँ, बिटिया के घरे के ना पानी न पिए के चाही बाप के, तू खाए के बात करता हूँ। अरे बाबू, तुहू पगलान है, उहे पुराने ख्यालात में जियत बाटा है। अबे गाँव देश कहीं ही ने, बेटउओ नाय पूछत है, ओकरे खी बिटिया उहो नाय पूछत। चला चुप मार के हमरे घरे, उहीं तोहार देखभाल करब अच्छे। चला बिटिया, हम तो गलती कइन दीन ही, पुरनिया कहत रहे ना, जे रहे छूछा, ओका केउ न पूछा। सही बात कहे रहन, चला तोहरी चलते हमार दवाई ववाई करावा। चला उठा।